आ जाते हुए अगिया लगे उठे के ना मना कहत है। जिज्जी कल्लू पापा फोन किए रहिन तो कहत रहिन कि अबहीं बम्बई में गर्मी होत बाय। अरे कल्लू पापा के बतिये अलग होए, उन्हें साल के 12 महीना गर्मिये छिटकी रहत है। कह दिए होती जौन लुंगिया बंडिया पहिरे बाटी उहो निकाल के फेंक दिए होती, इतना उन्हें गर्मी होत बाय तो। अरे जिज्जी, तू भौजाई लागत ही, अबकी फोनवा करिहें तो कह दिहु तू तनी। यह तो जिज्जी जैसे बर्फ गलत है, अब्बे से हथवा गोड़वा एकदम सुन्न होई गए, एकदम जैसे पानी होई गए बाय। मना तो ये कहत बाय कि भले न बनाई खाई 4 दिन, लेकिन अगिया के लगा से उठी ना। यनका देखो गोरहर का माई नहीं के, जैसे लागत है ये अकेले हैं, बनाओ चाहे ना बनाओ, खाओ चाहे ना खाओ, चल जाई। अरे ससुरे में हयू हमरे सब, चाहे ठंडी परे, चाहे पाला, चाहे गर्मी हुए, बनावे के परी। उहे तो जिज्जी, इहे पेटवा तो काल बाय, यही पेटवा के मारे जिज्जी चाहे जौन करे के परे। मर्दव आपन आपन घर दुआर छोड़ के देखत हो, छोड़ छोड़ जात हिन कमाए धमाए। ई का देखते हो ना, तोहरे पीछवा महारानी बन के कैसे बैठी हैं। तनी देखो उन्हें, इन्हें ना चाही कि ला हमहीं कुछ कराए धराए देई। घमौनी करत हैं भतार काटो, कुल जड़वा इन्हीं के लागत है। हमरेन कहाँ जाड़ा लागत है, हमरे सबन कहाँ मनई होई। ए मोटकी, अरे बन गए रे खनवा? होई गए कि ना पकौड़िया सकौड़िया कि तीनों जनी बैठ के बतकहिए खाली करत हो? आह रे मोरी मैया, अरे सासू अम्मा, ई तो तू बड़ी खूबसूरत लागत है आज। ये देख नैया, ये देख बुढ़ंची का कहाँ जात है साड़ी लुगा पहिर के, एकदम जवान बन के। अरे वाह सासू अम्मा, एक नंबर लागत है तू तो। भतार काटे लोग, नजराए न दिहु तोहरे लोग। लेकिन सासू अम्मा, जात कहाँ है तू? काहे रे मोटकी, हमरे ना नात बात है, हमरे ना नैहर बा, हमरे ना बहिनाउर बा? आए खाली तोहरे ही सबन के बा? तुन्हन से ज्यादा हमरे नात बात हईन। शादी बियाह परा बा तो जाई ना, तुन्हन से हम पूछ के जाई? बता, लोगे नैहरे सबन हमार सासू अम्मा है कि हम तोहरे सबके सासू अम्मा हई? ए हमार सासू अम्मा, ई तो हमरेन कहेन ना है कि हमसे पूछ जांच के जाओ तू। जितना बना होई पकौड़िया, उतना टिफिन में रख दे। बहुत लामे जाए के बा अबकी हमें नेवता खाए। 2 दिन ट्रेन में सफर करे के पड़ी, तो खाब पियब ना, जल्दी जल्दी यो करो, नाही तो अब्बे कहूँ ट्रेनवा छूट ना जाए, उहो जाए का चाहिन होई जाई, फिर केहू लियाऊ ना जाई हमें इतने लामे। हमरे सासू अम्मा के आज कौनो जवाब नाही, एकदम लाजवाब लागथिन बुढ़वे जवन के, सब फिदा होई जइहें। हाँ, हाँ, होई जइहें, सब फिदा होई जइहें। रहे दा, रहे दा, गौनही ना गावा। अब पैक करा कुल सामानवा, जाई हम। ये दखिनाही, अभी बुढ़ंची जात बाय ना, अब खूब मजा करा जाई। ठंडी में 9 बजे सोई के उठा जाई, न बुढ़िया रही न चिल्लाई पचरहवें। पचरहवें से 4-5 बजे से उठा रे, उठा रे करे रहत है। अरे बुढ़ंचा जात है ना, बुढ़ऊ थोरो जात है, उनहु के तो पचरहवें चाही हो रहे का, उनके तो जैसे घर छोड़ के कहीं जाए के मनई ना कहत है। ये दखिनाहा, ऐसन कुछ कुछ कहाव ना कि ई बुढ़िया बुढ़वा के लियाए के जाए अपने सथवा। का रे, का फुसुर फुसुर करत है तन्हन? कहत है टिफिनवा ले आ, पैक कइके जाई। कौन दुख विपद परे राही मा? इनके सबन का खाली बस होते भी नहीं, संझा जब देखा तब फुसुर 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 अभावे ना होते। ए सासू अम्मा, बाबूजी ना जइहें का? का सोचत हो गोरहर का? दोनों परानी चला जाए, तीनों जनी के राज होई जाए। कुल मकसदवा समझी थे हम तो निहन का। वह ना जइहें, उनके थोड़ा तबीयत ना ठीक है। तीनों जनी से बताए देत है, टाइम से दवाई, खाना और गरम पानी कइके दिहो। जब तनको